दुआर मोहर गन्हात आई, न्याय बटोर बटार देई। अब एक ठे पतोह हुआ, का का करे, ओकरे जिम्मे दुनिया भरे के काम बा। काऊ बने अम्मा? पतोहू बनई आवा, जौन मन कहे तोहार, देख ल काऊ बा। कब ले आई बड़की दीदी? अब ओनहु अउतई होइहीं, देखा, उतरी हईं जंघई, अब आवत होइहीं। ओनहु के संती बने ना? हाँ, और का बनई देबू, और का जना अलगे बिलगे हईन, कहीं आवत ही आज से सबे बनई नोनई नाय, बनई चुनई नाय, वो पटियती जिन करू की आवत है जेठान त उही के भरोसे कुल छोड़ देई। अरे अम्मा, अइसन कबहू किहे का तू बोलत हऊ? नाही, जैसे बतावत ही, अब पटियती करे लगबू, चार दिन बिदे आवत गाँव कहे आई जाब त ए सबे पटियती करत है, नीक नाते गाँव में रहित नाय है, हाउ नैहरे ओकरे बियाह परा बा, इही बिना आवत जानत हू। हाँ, त का भवा अम्मा, ठीक बा, हम कुल काम वाम कई लेवा करब, उनसे कुछ न करवाओ। हाँ, छोट हऊ, देखा, दुई बात तू सही लेबू, चले, वो बड़वा रहिन ना, उन्हें जिन अड़ही दिहू, उनकर एक बिटिया आवता, देखा हा, उनकरे अहिरिनिये खिए कहे रहे दूधे बिने, जा डब्बा लेके 1 लीटर लेहे आवा बिटिया पिए। हाँ, ठीक बा, लिया लेबै। अब कहाँ गएन कान्हा? ओही खेलत हन। खेलत हन, उन्हों ख्याल रखा, देखा महतारी बाप नाई हन उनकर, त अइसन ना महसूस होए उन्हें कि माई बाप नाई हन, जानू, इहे त हम चाहित है। हाँ, त अम्मा ख्याल त रखबे करी था, कौनो कमी करी था का? नहीं, कमी त नाई करतू, लेकिन ऐसे ख्याल रखे जाऊ, एक जनी और आवत है, निखे और लड़किया होइ जाए, त ओका ना अइसन लागे कि हाँ, ये घरे में हमार केहू नाई बा, है कि नाई? हाँ अम्मा, सही कहा। चला जा, दुआर मोहार बटोर बटार लेवा करा दुलहिन। ए अम्मा, बटोरी त दिना भर झरत रहा था, गंदा होई जात। अब केतनो झरत त का करबू? आपन काम है, पाती हवे, रोज झरबे करे। एक दाईं सबेरे उठा करा तब बटोरा करा, एक दाईं संझा के बटोर लेवा करा। ठीक बा अम्मा, जात ही हम बनावे। जा, फट्टा चूल्हा बारा बनाई आवा। चाची, खाना बन गया? हाँ बेटवा, दाल होइ चुका बा, चावल होइ जाता, तब लइ आई तोहे पे। जल्दी जल्दी बनाए, त हमहू खा के स्कूले चला जाई। हाँ, बस 5 मिनट और रुका रहा। कहत रहा ता चाची आवत है इन्हें। हाँ, दादी बताए रही। अच्छा, गोड़ ओड़ धई लिहे चाची के ना। ठीक बा। हाँ, जा लइके आवत है खाना। ठीक। अरे पतोहू, आई गयो? हाँ अम्मा, गोड़ धरत है। अरे खुश रह, अरे माँ नतिनिया आई गई, कितना अच्छा संस्कार दे हऊ। गोड़ धरत हईन। अरे माँ नातिन नाई रहू बेटा, अच्छा नाई लागत रहा। ई क्या पहिनाए दे हऊ है बिटिया के, लूक मार दे। इतना गर्मी होत ही नाई देखत हऊ, लूक मार दे। गर्मी हो त चीर बाती पहिनाए हऊ, नाई कि फुल कपड़ा पहिनाई। बेचारी के देखा लूक सूक मार दे, कैसे लकड़ान बा, खियतू पियतू नाई क्या? अरे अम्मा, खात लूकी कुकुर है, दिन भर लुकलुकात रहत, का होए? वही चिप्स कुरकुरे दिन भर लहत होए ना? इनाय की दाल भात रोटी तोहे बिना दूध लगवाई दे है। अब रोज एक गिलास दूध सबेरे, एक गिलास संझा के पिए मान नातिन, तब देखा कैसे मोटात है। बम्बई के पानी देखा ना लागत, टिटिहरी भई हईन एकदम। अच्छा, ई बतावा, हमार तलवा त केहू ना खोले रहा? नाही पतोहू, तोहे त तलवा के चिंता मारे बा, तलवा का करे केहू खोले? अब कवन चलावे को हमरे न रहे, छोटका के जान हेरत होई, कतौ कुछ धरत नाई बाटे। नाही, बैग वैग नाई लेके आऊ? चार दिन अभी दाही का बैग लेके आऊ, नैहरे में कुल धरे है। अच्छा। आई गो का दीदी, गोड़ लगा। हाँ, ठीक बाटे। खुश रहा, चला गोड़ लागल हूँ, जा पानी वानी लेके आवा। ठीक बा। हाँ, जा, फट्टस लेके आवा। चला, बढ़िया बाटे है, आई गऊ है नैहरे। खाना वाना बनवाए हो कि नाई कुछ? अरे, खाना ना बनवाऊ पतोहू, तो हम औते झाँव झाँव करे लागू। खाना पीना तो बनई बा। भेजू ना कि गाड़ी भेज दे, आई बाटे पतोहू इतने दूर से। ले ले पानी पिए। दा हमार नतिनिया ला, बेटवा खा। या, ई कुल खाबू मजबूत रहबू, उरकुरे कुरकुरे में का धरा बाटे, खा गबर गबर ला, और खा। हाँ, खा। पढ़े उढ़े जात रहू बिटिया? हाँ? पढ़े उढ़े जात रहू? अच्छा। दा बेटा, ला धई दे दुलहिन, लई जे धई दे। कहाँ गन कान्हा? वहीं खेलत हन, भेजी का? रहै दे, का भेजबू, हम जाते खुदई मिल लेबै। हाँ, जा, जा। ठीक बा है। जा दुलहिन, खाना पीना के तैयारी करा। ठीक बा, जा। निकाला। हाँ। नातिन, ABCD आवत है, सुनावा। A B C D E F G H I J K M N O P Q R S T U V W X Y Z. वाह, और A for Apple आवत है? E for? Elephant. वाह, वाह बेटिया, पढ़त लिखत है कि सही बा। कान्हा के संगे पढ़े जावा कि कोचिंग ना? हाँ, ठीक बा। अरे बाप रे बाप, इतना गेहूं भवा बाटे कि बोरा में ना झाली में भर भर धरे हैं। आपन हिस्सा खाइत त नाई का भा, बेच के त जरूर जाबे। इतना मोट मोट बताए जो गेहूं भवा बाटे, ऐसे पता ना। चाची, पा लागी। अच्छा चला हटा, नहाए साए चला आयन हमार गोड़ धराई। ना बेटवा, कैसन यहाँ गिरा है? ऊ गोड़ फिसल गई चाची, गिर गए। कैसे गोड़ फिसल गए? ऐसे चप्पलवा स्लिप खाई गए। अपन ख्याल रखा करा रची, सही से रहा करा। ठीक बा चाची, अब रखे रह। ठीक बा, हम जात हई कोयर डाले ना। ठीक बा। हाँ, जा बैठा घरे में। ठीक। बिट्टी, काली तू हमरे साथे कोचिंग चलबू? हाँ भैया, कुरकुरे उरकुरे देबा? हाँ, कुरकुरा टाफी देवाएब तोके। कितना दूरी बा? ज्यादा ना, यहीं बाटे, तोके साइकिल से ले चलब हम। ठीक बा भैया। का रे कन्हवा, तोका कहे रहे ना हमरे बिटिया के साथे जिन रहे, कैसे ते बार बार ओसे चिपकत है रे? हाँ, बिट्टी तोके कहे ही ना, तोर भाई ना आया है, अपने माई की खाए लागे, सोचे तोरो महतारी मर जाए। बड़ा तहार भाई है, भैया भैया जिन कहा, जाऊँ आई। ओ का रे, तोरे समझ में ना आत, कह दे, ये कहे ना हमसे दूर रहो, हमरे लड़कन से दूर रहो। और भैया, खाना वाना खाया कान्हा? हाँ? अच्छा, खाना वाना पूछे तो हम त डेराइ गया है पतोहू, हम कही का भा, झगड़ा होई का? अरे नाही अम्मा, कब्बे से भैया से पूछत है, भैया खाना वाना खाए कि ना, एकदम दुबरान जात है। सीता से पतोहू गलत समझ ले हम। ए बेटवा, खाया होया कान्हा? हाँ। अब हम का करे पूछी, तोहरे दुइ दुइ चाची हैं, तोहरे पुछवार खुदई होई गए हन, है कि नाई? उहई त। हाँ, ले जो बिट्टू खियाई दे, ओनहु खियाई दे। ठीक बा अम्मा, जाते तुरंत अपने हाथे से हम खियाई देबे। हाँ, ओनहु खियाई दे, एनहु खियाई दे। इहो देखत हऊ दुबराई गई बा। अब जानत हऊ कटवही ओटवही रहा, इन्हें इतना मना करी, कान्हा बेटवा तू जिन जा, कहे नाही दादी हम तोरे संगे संगे मदद करउबई। रहे द अम्मा, अब हम आइ गए हैं ना, इनका टेंशन मत ला तू तनिको। हाँ, नहवाई धोवाई दू, कपड़ा उपड़ा पहिनाई देवा किहू, है ना, अपने बिटिया के नहीं हो, नहुक मानू पतोहू। ठीक बा अम्मा, काहे तू टेंशन लेत हऊ? जाई हम गइया कोर ओर नाई दी। ठीक बाटे, जा नाई दे। ज्यादा ना उड़े के कोशिश तो किहा मत, अम्मा के सामने खाली ना ओवर एक्ट करे थे, और तोहे ना तो 2 दिन हम मार के सुधार देब, समझ गए? चल रही ऐसे, एकर लगे बैठ जिन। चल आई ऐसे। ला भैया, फटाफट समोसा खाए, पेट भर ला तोहार। एकदम दुबरान जात है। चाची, हम अउ खाबे। काउ खाबे? भैया के दे। का भैया के दे दे? ये मोला चला है समोसा खाई दे। मोह बात जाऊँ घरे में सूखा मुखा रोटी रखा होई, वही खा। काहे कुलगत हऊ बिटिया? ना खाबे। ना खाबू? ले, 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 ले चाप ले, ये उठा, उठा चाप। जब देखा तब पीछे पीछे लगा रही है कुकुरी के, नहीं है कुछ खाए पिए न देंगे बिटिया के हमरे। खाते हैं ना, खो, खो, चाप, चाप ये, चाप ले। चल बिट्टी। अरे बाप रे बाप, कान्हा के साथे इतना गलत करत ही ने। चलत ही अम्मा के बताइत ह कुल। ओकर माई ना है तो ओकर मतलब ओकर कोनो इज्जते नाई बा। इतना हम मानित ह अपने बेटवन की नाई। बे हमरे हैन नाई तो का भवा, लेकिन अपने बेटवा से कम ना मनती। चलत ही अम्मा के बताइत ह। अरे बिट्टी, सोचत ही तोका कपड़ा उपड़ा चली देवाई दे, चीर बाती पहने। कुछ खाऊ बेटा? हाँ। का खाऊ? समोसा। अरे वाह, समोसा। दूध रोटी नाई खा तू? हे अम्मा, हमका त कुछ ठीक नाई लगत बा। का भा पतोहू, कौनो दिक्कत बा का? काहे नाई दिक्कत बा अम्मा, दीदी ना कान्हा के देखे मारत रहिन। बिट्टी के समोसा खियावत रहिन, उ थूक देस जौन ओका देइन खाई बदे। पागल हऊ का दुलहिन, तोहे देखे में फेर भा होए, हमार पतोह वैसे नाई कह सकत है। हमहू वही दिनवा ऐसे देख के हमें लगा कि ऐसन कुछ करे होही, लेकिन गए खुदई कान्हा के पूछत रहिन, ला खाई ले, अच्छे से पूछत ताछत रहिन। देखा, 4 दिन का आई हईन, अब हम चलब ऐसे बोल दे, बिहाने उ भाग जाए, कहे जब हम यहीं आई जाई थे तब तो ऐसे तकलीफ हो जाता है। अब बोलबा उचित ना पतोहू। अम्मा, तो हमरे बात पे विश्वास ना होता तो बिट्टी से पूछ ले, बिट्टी उ रही, उ लड़िका झूठ ना बोले। कहो बिट्टी। हाँ दादी, हमार मम्मी कान्हा के मारे रही। लड़किया हवई है इतना ना, लड़किया मानत ही सही बोलत हन। अब एका का पता, ऐसे दुलरते होई त एका लगा है मारत हन पतोहू। तोहे ना विश्वास हो, तोहे हम अपने आँखें से देखाउब। अब देखा, इहे या ऐसे ना देवरानी जेठानी के झगड़ा होत है। 4 दिन बिदे हमार बड़की पतोहू आई कि तोहरे मने में खोट होई बा, तुरंते लगू रगड़ करे जौने उ भाग जाई ऐसे। तोहे तकलीफ बा त बतावा, हम बनाई खाई लेबई। हटाई ऐसे तू। अम्मा, तू हमके गलत समझत गलत का समझत हूँ? ऐसा हम गलत नाई कह सकती। हम कान्हा के इतना मानित है। मानत हूँ। उनके साथे गलत होता, हम स्कूल नाई बर्दाश्त कर सकती। अब तोहे कौनो बात नाई मिलत, कान्हा के सोचत हूँ, ऐसे कह दोनों जने मांग लगाई दे, हम चली अपने पतोहू बिगड़ी उ भाग जाएंगे ऐसे ना। जा खाना पीने की तैयारी करा, हटाई ऐसे भागा। ठीक बा अम्मा, हम जात हई। हाँ, जा। झूठा है इतना जाए के रोब मार जताए हैं इन्हें। अब हाँ चली अपने बड़के पतोहू से कहि देई। अब कहे का अम्मा 4 दिने बिदाई है तो तोहरे बेटवा के हम ऐसे करत ही। भगवान उहू के एक औलाद दे हन, उ कैसे कह सकत कान्हा के संगे गलत? ओकरे एक बिटिया बाटे तब उ करे, आई है नाक लगावे बिना। तू झूठ बोलता हू, ऐसन कौनो बात न रहा है बिट्टी, पागल हू का? जा खेलई। कनवा में के बनवाए रहा नानी तहर का? ननियवरे रहत रहत बहुत ननियात हू तू, हमेशा नानी नानी। दादी के तोहे मोह ही माया नाई बे, हाँ? देखत ही ने, दादी कुछ हबई ना किन। चल बेटा, तोहे आज बजारे लेके चली, कुछ खियाई दे। का खाबू तू? का खाबू पहले बता, पानी पूरी खाबू? चला, हाँ, चली बजारे ना, चला। चली खेते में, बदरी भाका होता, भूसा बाटई है, उठाई लियाई। ए दुलहिन, आई तनी यहाँ आवा। का बा अम्मा? कहत ही पतोहू, चल तू हाँ खेतवा में दसो बिस्साहवा में भूसा छूटा बा, देश दुनिया के भूसा आइ गया, आन्ही बौखा चलत देखत हऊ, एतना बरस देही अब हाँ, उहिम सरि जाए। अपने एतना गोरू बछरू हन 32 ठी, कहाँ से कुल चले? चला हम तू झाली में भर देई, ट्रैक्टर या ठेला कइ देबई, घरे आइ जाए। अम्मा, हम तो रोज करते ही यही, ओ दीदी के लिए एक जा। होइगी तोहरे मने में दीदी लगलै पाप। कही थे तोहका कई धई लेवा करब दीदी, 2 दिन का आइन तब से दीदी जाए, दीदी जाए। तोहे कहत ही पतोहू मिल बाँट के रहि ले। अब तोहरे अंदर पटियैती के भावना आवत आटे, ऐसे ना होई चाहे। तोहे देखा पहिले ही समझाए रहे कि तू कई धई लिहू, उनकर नाम जिन लिहू। अम्मा, तू ना समझत हऊ। चुप रह, तू का समझत हऊ? पतोहू इहाँ आवा, पूछी जाथिन। हाँ, पूछा। का भे अम्मा? कहत है पतोहू, चल तू हमरे संगे भूसा भर दे तू झाली में, कुल ढोई लइए उती। कहो अम्मा, अबे चारों दिन नाय भवा आए, जानत हो हमरे नैहरे बियाह परा बाटे, जाब हुआँ भूजी रहम, न कोली न रहब, केहू हमें चीन्हे, केहू कहे बम्बई से तू आई हऊ। हाँ, बतिये सही कहत हऊ पतोहू, ए नहीं कहत है, ते कहत है दीदी के लिए आए जा। दीदी पटियैती है बहुत करती ना भाई, बोलत तोहरे नेवरे लागे। 1 घंटा में करिया ना होई जाबू, जाए के करवाए ले तू नहीं। कहो छोटका तोसे बड़ी है, तोहे ऐसे बोले चाहे, हाँ? जबान लड़ावत हऊ तू हमसे। चुप रहो छोटकी, तहिन चुप रहो। कहत ही ने तोका, अब ओका कही दू बड़वार है, 4 दिन बिदे परदेस से आई, बस चले खेते में कबहूँ गई बे ऊ। जब आई रही नई नई दुल्हनिया भर रही, तब से चली गई परदेस। तू यही बाऊ मान ला हमरे संगे हाथ बटाए रह तू, अब ऊ चले खेते में, चल तहिन चल ना। अम्मा करे आई। अम्मा, अम्मा जिन करा, चलबू कि ना चलबू? का देस बतावा, हमहिन चली जाई, दुनो जनी भैया घरे बैठे। चलो चलते हैं। आन के भरोसे नाई करे, आवा। पता नहीं कितना जलन में मरी जात हैं, समझ ही में नहीं आवत, इतना जलन रखत हैं कि इनका ठिकाना कनी कैसे लग गवा है। हे काना हे, जाए तनी दुआर सुआर बटोर दे त का पढ़ लिख के एसडीएम बनबा का? होमवर्क करते। होमवर्क सोमवर्क गा भाड़ में, पढ़ाई लिखाई के पैसवा देते हैं, माई बाप के तो खाई ना आया, छोटी के रहा तबई के, का हमार भतार कमाए कमाए दे का तोहे पढ़ाई लिखाई दे? एक बिटिया को ऐसे हम पढ़ात पढ़ात थक जाते हैं इंग्लिश मीडियम में, जाए चौम्हार के झाड़ू पोछा करे। आए है बड़ा पढ़ाई लिखाई, पढ़ लिख के का करबे, हाँ बतावा? किसानी न करबे, ही खेते में गांड़ दरबे, समझे? चौम्हार के जाए दुआर सुआर बटोरा, हम जात हई। कस कान्हा तू झाड़ू लगावत है? चाची कहिन है। चाची कहिन है, ओ नाई लगाई पाइन? नाई, हमके कहिन, हम होमवर्क करत रहत, कहिन जा झाड़ू मारी आवा। अच्छा, 4 दिन से आइन, उनकर इतना दावा कि तोहार होमवर्क छोड़ के तोहार झाड़ू लगवावत हइन। चाची, एक बात बताई? बतावा। बड़की चाची जौन है ना, हमके मारत हिन और कुछ मांगत ही खाए बिन तो देते ना। बाप रे बाप, तू इहे बतिये दादी से कहि देता बेटवा। अब दादी से कैसे कही? कैसे कही नाय? दादी तो इतना मानत हिन, तू कहबा तबे तहार दादी विश्वास करी, नहीं तू कब तक ऐसे सहत रहबा? हमरे बाते तोरा दादी के विश्वास नाय बा। ठीक बा, आज बताई। हाँ, अब्बे आवत है न, उनसे जाइके ऐसे बताई दिया। ठीक बा। हाँ, तोहर दादी हमरे ऊपर शंका करत हिन उल्टा। ठीक बा? ठीक बा, आज आवत हिन, बताई हाँ, देबे। बताया। ठीक। आज दादी आवत हिन, उनके कुल बात बताई देबे। कहो दीदी, यहाँ आवा तनी। का भा छोटका? तोहरे लाज शरम नाय लगतई क्या? केथक लाज शरम हो? उ लड़किया पढ़े बैठा रहा, तू ओका भेज दू झाड़ू लइके। झाड़ू पोछा ना करिही तब का करिही? अच्छा, ओकर पढ़ाई लिखाई के उमर समय तू झाड़ू पोछा करवा पढ़ाई लिखाई के उमर समय बाटे, माई बाप के त खाई नहीं जमतई, और कहत हऊ पढ़ाई लिखाई भी दे, के दे उनकर कमैया, फिसिया उसिया के? हम देबे और के दे? खुद त बाझिन हऊ, एको लड़किया हो आई नाई पावत हऊ, कहत हऊ हम देब और के दे? अच्छा माई, हमें कई दिना भवा है जौन तुम्हें बाझिन बनाई दू? कई दिना भवा, 1 साल के तो ऊपर होई गवा है। तो का चाहत हो, औते मान गिराई दे तोहरी नहीं? हम औते मान गिराई दे का? तबे तो बोलत हऊ दूसरे के। तबे तो बोलत हऊ दूसरे के। गाँव भर में देखत हऊ, हाँ, पड़ोसिये के देखत हऊ, अबे भवा ना साल भर आए, तब से होई के जुड़ुआ भा है, तोरे तनिको लाज शरम ना आवत है। हाँ, हम होवाए ले त घर क कमवा के करे, तू अबू का भतारे करे? त एको रुपये खर्चा में निकलबे ना करत, त चली हऊ ओका पढ़ावे तू। हम पढ़ाउब, का करबू तू? का करबू तू? अपने के पढ़ाऊ, जानू कि ना, उ किसानी न करे ही खेते में गांड़ दर रही। आई हऊ बड़ा आदमी, 1 रुपया त देत ना घरे खर्चा बर्चा में। आई हन बड़ा हम पढ़ाई लिखाई। तोहरे ही देता तब से तोहरे कौन बहुत चाल सहूर नगद हमरा ही देता है ना, तबे बैठ के यहीं खात हूँ, समझू? नहीं पहुँच तू ही नैहरन में रहू तू। हाथ खेतवा में हम अम्मा करत ही तब आई गुपुर गुपुर लीलत हूँ, नहीं बड़ी गुपुर गुपुर लीलत है, सीजन सीजन में भेज देई थे जानू, जौन गुपुर गुपुर लीलवावत हूँ। मार तुसे लीलवा के मोटवाइन देत हूँ हमें कि भैंस भई हूँ यहीं। जे दूसरे के देख के जरे, ओकरे देहे कौन दाना लागे? ऐसे भले जिन लागे देहे दाना, तोरे से नहीं है, भैंस ना हो एक बार। ज्यादा हमसे टिपी टिपी बोलू जिन, काली काय हो जवन। जाके अपने अम्मा के बोला, हम तोहार रुबाब ना सहब। हाँ, तो तोहार करतूतवा अम्मा के चलते ही बताई था ना, तोहार लोला देख न कुचवाई देत कहू। जौन चार दिन बिदा आई हो, तो हमरे अम्मा कहतिन बोला मत करे, तोहार अब असलियत दिखाई थे। भैया, भैया। का बा बिट्टी, गिर गयू का? का रे कन्हवा, हमरे बिटिया गिरा दे, मारा बाबा एक थप्पड़। हाँ, देख के नाहीं चला सकता, हमरे बिटिया गिरा दिया, बिटिया कतू तोहे लागत नाहीं? हाँ भैया, कतू लागत नाहीं? कुछ तो गिरे बन्नी। बताए जा, हमरे बिटिया के लगा एक चामटी मारा ना, अब बुद्धि खुल जाए तोहार। का भा? देखा था वो अम्मा ढकेल के बिटिया गिराई दिहे से। का रे, बिट्टी गिराई दिहे तोका लाज नाहीं लग? कुकुर अस नान लड़के गिराई दिहे। नाहीं दादी, वही गिरे। दादी, दादी, तोहरा अंदर इहे भावना आई गवा बना। आन के लड़किया देखा, तू सोचा ता अकेला ही हमइन खेली। शरम नाहीं आवत तोहरे? पूरा दुआर तोहइन चौड़रा मरबा, उन आन के लड़किया ना खेलै ने। गिरा दिहन पट्ट सोका। तोहे अपने बहिनी के नाहीं मानै जानै चाहे। रहाई बेटवा, दम ना। तोहरे अंदर ऐसे ईर्ष्या के भावना आई गवा ना, बहिन मानै चाहे ओका ना छोड़ तोहे। तो तोहे जलन बसी, गिरा दिए पट्ट से, लगत ना बेटा। नहीं, हम खुद से गिरे। खुद से गिरू है? कैसे गिर गया हूँ? दौड़ के आवत रहे ना। कहाँ दौड़ के आवत रहू? देखे तो तोहे ढकेल के गिराए देहन है। कहाँ दौड़त रहू बिटिया तू? उ नान के लड़किया बा, नाई समझदार बा, तू तो समझदार रहा ना। अबे और कौनो घोड़ा होबा? यही संस्कार तोहे इतना दिन हम देहे है, थुकवावता हमरे ऊपर। अब देश दुनिया इहे के माई बाप नाई हन, त एक ददियवा के लगे हन रहन, ददियवा कुछ सिखाएस नाई, थुकवउबा ना। शरम आवत आटे, आजुक बाद दादी जिन कहा हमका, तू दादी कहे खा खोई दे है। गिराई ना आवता भाई, हटा, दोस्त कतऊ का। जा, लग का बिट्टी, जाए दे पतोहू होई गवा, लड़कियां हन, समझाए तऊ उनका। अब तू देखा ताका करा, लड़किया बच्चा के तू पता नहीं कहाँ हऊ। अरे अम्मा, हम सोचे तनी सा दुअरवा बटोर दे, इतने में देखे तो ढकेल के गिराए देन बिटिया रहे दे दुअरवा, एक जनी हईन बटोरी ही ने, तू झूठे परेशान हो। वो तो हमार दाजा रेसिम खुदे पड़ी हन जानू। दाजा रेसिम तू सभी दुई जनी अकेल रहीन, कुल कई बहाई देत रहीन। जब से तू आई हऊ, देखत ही रोज की चाहिन, तू सब कजनी केथा बिन फाने हऊ। देश दुनिया से थुकवावत हऊ, रान पड़ोसी सब का कही। एक ही आए गे परदेस, इन्हन खिए रोज तक दिनवई बाजता। वो चाहत है अकेले हम फैल के रहे, आए गए है ना, उनकरे आँखी में धसी गई है। जाने जबकि तोहार कमरा अलग, उनकर कमरा अलग, कुल बटा, तब तू सभी आपस में इतना लड़ी आवत हऊ। जब जात हू तब आपन ताला मार के आवत हू, आवत हू चार दिन तू सफाई करत रह जात हू, झाला माला लग जात है। बिटिये बेटवा एक ही बिटिये भर बात सम्हार नाई पावत हू, सम्हारा, ख्याल रखा, गिरे परे ना पावई। बेचारी के देखा डेटाल लगाई दे। ठीक बा, मैं जात ही लगा। घिसियाई गे होए। ए पतोहू छोटकी, एका बताई थे करे अंदर बार रगर बाटई है। का बा अम्मा? दुआर महार तू नाई बटोर पे आवत हू, थुकवावत हू है। अरे त अम्मा, तोहरे साथे हम खेतवा में कमवा करत रहे ना। खेतवा में कमवा करत हू, खेते में गऊ आधा घंटा नाई रहू, पियासी होई गऊ, चली जाऊ घरे ढोकई, तब से यहीं आधा घंटा झगड़ा कइलू, तब आऊ हम आई। अम्मा, तू गलत समझत गलत काऊ समझत हई? अब दुआर ऊ बेचारी बटोरत, ओकर बिटिया गिर परी, घुटना में ओकरे लग गए। अब कंकड़ फंकड़ चला जाए, ऑपरेशन फपरेशन करावे के पड़े, समझतू नाई, न पैदा करे हऊ, न बिटिया के दर्द जाना, का जनबू? अम्मा, ऐसे जिन बोला। ऐसन जिन बोला, का बोला ही अम्मा? कई धई नाई लेत हऊ, उही के भरोसे छोड़े हऊ, सवत थोड़ी है तोहार। तोसी बड़ है, एक्कौ काम न करे। हमार सबके जुग जमाना रहा, जेठानी दीदी, दीदी बैठ जाए, हम सब भूई बैठी। तू सब त आजकल का पतोह हइन, पावे जेठानी करेजा पे चढ़ जाए। रचिक झड़ुए लगा दिन, ओका पे तू हमें इतना सुनाई डालत हऊ अम्मा। त काहे लगाई दिन, तू कइले ना। उ त करते ही यही काम, उन्हें कहे का तू जा लगा। छोट बड़े को हम नाइन रच के आऊ। अब आई गई हैं त पटियती होत ही घरे में। जा कई धई ले। हाँ, इहन एक जने भैंस खरीदे, एक सोचत ही बेच दे। का करबई? अपने कपारे पे केतना बोझ है, के करवार बा, 17 भैंस राखे है। अब कुल ठाठ है, न कऊ लागई के न कुछ, जाते एक आखे बेच बाच देबई, बतिया लेत ही। जातुन बेचे। हाँ, और का करबई? केहू जनी ना आवत हू, गोबर पाथई खोए, हाथई सो लगी जाए, घिन्नात जाबू। का बा कान्हा बेटवा, रोवत काहे के है? आज दादी हमके डांटिन है। जाए दे बेटवा, निराश मत होवा। दादी अबे उनकर असलियत ना जानत है, नहीं बे तोहें डांट दीन। जाए दे, रोवा मत, दादी के बात सीरियस मत माना। दादी हमके आज यो कह दिन कि आज के बाद हमके दादी जिन कहे। जा द बेटवा, टेंशन मत ला, दादी जब उनकर असलियत जान जाइहीं ना, तब हमइन सबके मनिहीं, उन्हें ना मनिहीं। तू रोवा मत। खाना वाना खाया? हाँ। ठीक बा, अपन ख्याल रखा करा और टेंशन मत ला दादी के बात के। चाची, आज हमरो मम्मी पापा जिंदा होते त आज हमके ई दिन देखे के ना पड़त। अरे बेटवा, तू ऐसन काहे बोलत है? हम सब ना अही तहार माई बाप? ओन खराब है, तेकर मतलब हमहू खराब है का? टेंशन मत ला, हम सब तहार माई बाप से कम थोड़ी है, हम है ना तहार ख्याल रखब, रोवा मत, चुप रहा। हे अम्मा, रची यहाँ आवा। का भा, फिन तू सब कौनो बवाल फानू का? नाहीं अम्मा, बवाल नाहीं फाने है, हम तोसे एक्खे बात कहत है अम्मा। बतावा, का भवा? देखा, आज तक तू हमार कौनो बात नाहीं माने हो, लेकिन आज तू मान ला बस। बतिये का भा, बतउबू? कुछ भी मनवाई लेबू, थोड़ी मान लेबै। अम्मा, तोहके हमार कसम बा, जा उनसे कहि दे कि हम सबे जात हई बजारे और हम सब कतौ जाब ना, आज उनकर असलियत देखई बा। तो जब कतौ न जाब तब उन्हें काहे कहि देई बजारे जाब? कहा और हम सब छुप के देखब उनकर असलियत। चला, इतना कहत हऊ त एक दिन तोहरो बात मान लेत ही। हाँ, अम्मा, लेकिन अगर ऐसन कुछ न निकला तब जाने रहू। हाँ, हम जाने रहब। जौन करबू हमें मंजूर बा। ठीक बा, रुका, उन्हें बोलाइ के कहि देत ही। हाँ, बोलाइ के कहि दे। बा। ए पतोहू, ऐ सुनता? का भा अम्मा? कहत हई दुलहिन रच के जात रहे बजारे, सर सामान नाई बाटे, लेहे आई बनवाई चुनवाई बिदा। ठीक बा अम्मा, जा तू, काहे न, हम तो बाटी घर रखब। तो कहत हई कान्हा के लियाई जाई। नाही, रहै द अम्मा, दुनो जने हैं, खेलिहैं बिट्टी ओ भैया। नाही, अब ओका का वहीं छोड़ देई, बिट्टी के तोहरे मार दे, वहीं गिराए उराए दे झूठै। नाही अम्मा, का भा गिराए दे, दुनो भाई बहिन त हैं। अब एक दइया ऐसे देख लू, तू सोचत हऊ का हम मारब का? नाही, ठीक बा, विश्वास बा। चला तब तू कान्हा ख्याल रखू अपने बिटिया का। ठीक बा अम्मा, तू जा। होई के आवत ही ना? ठीक बा। हाँ, चला ठीक बा, जा। बोले से त नाई लागत ऐसन कुछ होए, कहत ही न जा तू ख्याल रखबई, ऐसन कुछ थोड़ी होइ जाए। चला इनहू कहवा मान लेत ही, कसम फसम धराए हैं त। मम्मी, पानी पिया। रुक जा बिटिया, कन्हवा से मंगाए, दिन भर लुकलुकात रहत, कौनो काम धाम नहीं आए, ऐसे केहू बटबो नहीं किया। ए कान्हा, कान्हा, हियाँ बता। दिन भर घूमत रहत, जा एक गिलास पानी लियाओ बिटिया बिदा हमरी। छोटकी चाची मना कियन, हम कुछ न लियाए। का छोटकी चाची मना करिन त तू मान जाबे? हरिया देखा तनी त हमार बात न सुनबा तू, बड़ा आई है। हमें चाची मना करिन, चाची के होथिन हाँ बोले वाली? जा चुमार के गिलास पानी लिया, न मार ना तोहे, जान लिया तू। कब्बे से कहत है जा एक गिलास पानी लिया, देखत है बिटिया तो हमार भुखान बा है। के सुनत ना है हो, जाता काहे ने? आज जितना मारे वो मार ला, दादी आवत कुल बताए देब उनको। अरे बाप रे, बड़ा है दादी से बतउबा, दादी से बतउबा तू, हाँ? दादी से बतउबा, जबान लगउबा हमसे, शरम ना आवतई? चुप। अबे ओ दिने तोका लतियाए रहे ना, तबो तोर बुद्धि नाई खुली, हाँ? ओ दिने हमरे बिटिया के थूक ते खाए रहे ना, तबो तोके तोर औकात समझ में ना आए कि तोर औकात कहाँ, माई बाप के तो खाई ले गया है, हाँ? बुद्धि खुलत ना आवे का? एक गिलास पानी बिदा कहा था, कहा था चाची मना करे से। एक मिनट, का होत रे? का होता? आ? भुअरकी बार लइके आई हो घोड़ा पोछेस। बेटवा के हमरे इतना सतावत हो। चुप होइ जा बेटवा। आज तक अपने बेटवा के इतना हम गलत समझे, सुनाई दे 10 बात। असली चेहरा तोहार अब समझ में आई है। जा तू खेला, ओहर हटा। नान का लड़किया बा, ओकरे सामने अब का का बोली, यही कुल सीखे जाने। तोहरे शर्म नाई आए? एक ठे बियाह ना हो तब दूसरे कदर नाई जानू। अरे रच के शरमान हो तू, लजात डेनान हो तू। एक ठे बिटिये भर पैदा करे हऊ ना, बेटवा त नाई भवा बा। ओका बाझिन कई दू जानू काहे नाई पैदा करेस, यही नाते नाई पैदा करेस, जौने ओका प्यार कम न होइ जाए, समझू? उ आपन बेटवा मानत है कन्हवा के, कहत है, "मम्मी अगर पैदा कई देब, ओकरे चक्कर में बिजी होइ जाब, त कान्हा के समझे?" और तोहरे शरम नाई आए? उ ननकी झूठ नाई बोलत रही। करे बिट्टी मारे रहिन कि नाई ये कान्हा के? देखा, तोहरे बिटिया बतावता। ओ का बताइहीं? ओ का बताइहीं? अरे अब सुधर जा तू, कुछ त शरम कर तू। लजात डेरात नाई हऊ, थुकवावत हऊ। देश दुनिया सब का कहे, इहे इतना दया क्या, इतना भरोसा करे। वही दिन खटियो मारत रहे का, और कैसन कहते हमरे बिटिया के थूक खात रहा। तोरे थूकत खाइए और का, उनके नया नया स्पेशल डिश बने का है, का खाए भी दे? चुपई भर रहू, खेत कियारी कुल बेच देबै, उहो एक हमार औलाद है, एक ठे चला गवा, ओकर हिस्सा कुल बचई बाटई ने। हाँ, त अलगिया दे, अलगिया कौन कैसे अलगिया दे? एक चुरकुनी तोहे ना देबै, एक्कौ बीता पाई जाऊ त बताऊ। ओकर माई बाप नाई हन, ओका दुई हिस्सा देबै, एक हमार हिस्सा ले, एक अपने माई बाप का हिस्सा ले। इतना जब तू सब एक कंटाइन भई हऊ त। कैसन आपन हिस्सा ओकर हिस्सा लगाए हो, तोहार हिस्सा के था भी काहे हमार हिस्सा ना लागे? हमें के पूछे बुढ़ाई दाई हमार के होए? तू सब अबहीं हाल करे हऊ, जब हमार हाथ गोड़ चलत तब, जब ना चलत का करबू? एने उन्हें भेजा अम्मा, जाए अपने मुंबई, यहाँ ना रही। हाँ, चली जइहें, तोहार ठेकान ना लागे आज। हाँ, वही लुहकी के लाइक रहे, हमके यहाँ रहउ के ना, जानू कि हाँ, तो नहीं? ये तोहार के, ये तोहे रहइ देत, ये तोहार ठेकान ना लग पाए। अब वो ये गेहूं चाउर देख लेबू, सचबू बेच बिकिन देई, ई कइ दी, ऊ कइ देई। एक्कौ दिन का गई हउ खेते में काटे हउ, गड़िया में खूंटी धसई त पता चलई ने। पैसा त खुदे भेजत रहे, केथा भी गांड दर रही जाब खूंटी में। पैसा कवन भेज देत रहू? हाँ। 2000 रुपुल्ली महीना में भेज देत रहू, उही से चलत रहा का? हमार छोटका बेटवा नाई कमाता का? आपन धरे रहे भैया, हाथ जोड़त ही तोहरे आगे, आपन धरे रहे। 2000 रुपुल्ली देत जौन उ जिंद हुआ आजुक बाद। जिंद हुआ और यहाँ आवो मत करू आज के बाद। हाँ, ओका इतना सुनाए अपने बेटवा नहीं तो कितना। फैल के रहू, हम ना आई, जानू। हाँ। अब बाबूजी हट जो रहे तो शांत रहो, हम बोलत ही ने। हाँ अम्मा, तू देखा। सुपुआ तो बोला, चलनियो बोलता है, बताए जा। हाँ, चलनिये ना बोलाई। चली जा, जा पैक करा, जा नैहरे। चली जाबै का, का तोहरे भरोसे है हाँ, क्या? तो जा, जा, जा नैहरे जा। चल बिट्टी। बम्बई से उतई मान गठरिये जहाँ धरा थू। परदेस से यहीं सबसे पहिले गठरी ले जइहीं नैहरे कुरवई, तब यहीं चली जइहीं। मोह माया देखावई, भतार की काटऊ नहीं ते।